इसके लेके चलो अच्छी तरह से, चलो। कूड़ा गिरा रहे हो, आप भी मत गिराना कूड़ा अंकल। चाचा, इनका मना कइ देते, अब बहुत हैरान कइ देहे हमका जाए। का जनी कहाँ से बोलाए ले बाटा, जैसे रेडियो के तरीका चलता है यहाँ। ए बेटवा, अब शांत होइ जा, लइके चल तो तोहे कोड़वा। चलो, चलो, चलो। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? का यार चाचा, इतनी दूरी तू घामे में परेशान करे, यहाँ मार डबउबा जौन है, इतनी दूरी के कूड़ा बहावे आए फिर? अरे तो कूड़ेदनवा ना देखबे? अरे अंकल जी, इतना दूर कूड़ेदान अगर है तो इसके लिए भैया गाड़ी होना चाहिए। अरे तुहिन तो कब्बे से हमरे बेटौना के पिछवा पड़ गया है कि कूड़ेदान देखावा, कूड़ेदान देखावा। अब चलते ना कूड़ेदान देखा, गांव से 1 किलोमीटर दूर बा। तुम लोग क्या हो? अरे गाड़ी बुलाओ, गांव में गाड़ी अलाउ हुआ। गाड़ी कबो देखबे ना भाई। बहुत गर्मी है भाई, बहुत गर्मी है। कूड़ेदान देख लिया, यही है कूड़ेदान। अरे राम हो, बहुत दूर है भाई यहाँ से। तो बताओ, अब कैसे जौन है कूड़ा फेंका जाए उतनी दूर से लाए के? का यार चाचा, न गाड़ी आ, न घोड़ा आए, घामे मरन कइ दे बाटा इनके चक्कर में यार, राजू नहीं के। अरे यार, मेरे को क्या पता कि इतनी दूर है ये कूड़ादान। मेरे यहाँ तो पट से गाड़ी आती है और झट से कूड़ा लेके निकल जाती है। इधर का क्या मसला, मुझे क्या पता, हर गांव में गाड़ी अलाउ है। अरे तो भैया, ये दिल्ली ना होय, ये गांव आटे। यहाँ गाड़ी घोड़ा के पता ना है ना, कूड़ेदान या, अबे गांव वाले के ना पता कूड़ेदान हियाँ बा। यार, ये लोग जागरूक क्यों नहीं हो रहे हैं? और इससे क्या मतलब दिल्ली और गांव से? यहाँ पे अलाउ तो है ना? अलाउ तो है। तो गाड़ी अलाउ है, कूड़ादान बना है तो गाड़ी भी अलाउ होगा। लेकिन गाड़ी कबो देखे ना है गांव में भैया टहरत। चला कुड़वा फेंकवा दी, परेशान हो गया। या, देखत हा, पौआ ताला लटकत है हिया, कहाँ कूड़ा बहाई? अरे राम हो। कैसा लगा मेरा मजाक? होइ गया बाटा है। संतुष्ट भया, कूड़ादान बा आया। यही तय गांव के कूड़ा जो ना हिया लेके ना आवत, वहीं फेंक देत है। ई कौन आए? यही कहीं जात रहिन भैया, तोरे सबका देखेन, हमहू खड़ा रुक गइन भाई। अरे यार, ऐसे रुक गए, बताओ, ये कूड़ादान किसने बनवाया है? भैया, सरकार बनवाया है। सरकार बनवाया है? हाँ भैया। कोई कूड़ा क्यों नहीं फेंकने आता इसमें? ये भैया, गांव से 2 किलोमीटर दूर हियाँ कूड़ा फेंके आए। चलो फिर तुम निकलो यहाँ से। मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। फेंको कूड़ा तुम लोग यार। अरे तो कहाँ फेंक दी? तलवा लाग है, ऊपर से फेंकी जाली लाग है, कहाँ फेंकी? यहीं अगवे गिरे आए के मुड़वे पे। तो चलो लेके चले, घर लेके चलो इसको कूड़ा को। अब एका हम कूड़ा लेके घरे ना जाबे, या यहीं बहा देबे। यार, ये बहुत नाटक तू बहा दे बेटवा, बहा दे। अरे नहीं के, जब से आए बवाले बतावत आई। परेशान कर दिया, जब से आया हा, 4 दिन परदेस का हो, हमारे परेशान कर डाला। तुम लोग यहाँ बड़े बदतमीज हो, मैं तुम लोगों के साथ नहीं रहूंगा, अब जा रहा हूँ मैं दिल्ली। आ जा। आज के लगे भैया, केहू के लगे रुके के ना, ना आज की डेट में, नहीं तो रुक जाबे तो चार जूता अलग से खा जाबे। अभी मजा आएगा ना भिड़ू। समझ रहे हो? हाँ हो प्रधान जी। का भा? तू हियाँ गाड़ी देखत हा? तो का करी? वाह, हुआँ जौन है कूड़ेदान खतरे में आइगा है। हाँ? हाँ। कूड़ेदान खतरे में आइगा है, का भा? दिल्ली से एक ठी जोकर आइगा है, पूरे गांव को ले जा कूड़ेदान पे विवाद करता है। अरे तो तुहूँ के तो हम 6 महीना से नहीं समझावत है, भैया हो गाड़ी उठाए ला, जाए के नहीं घरे घरे कचरा बटोर के कूड़ेदान में डाल आवा, लेकिन तू तो खुदे नेता बना घूमत हा। प्रधान जी सुना। अब हम कुछ न सुना, 6 महीना से नहीं तोहार सुनत ही। तू साले हमरो नैया डुबो देबे, अपनो नैया डुबो लेबे। प्रधान जी सुना। अब हम तोहार कुछ न सुनब, अब तू हमार सुना। चाबी पकड़ा एका कूड़ेदान का, अब गाड़ी निकारा। उनके सबके आवे से पहिले जितना गांव कूड़ा है, पूरा कूड़ा कूड़ेदान में पहुंचावा ले जाके। जितनी जल्दी हो भागा हियां से। भाग।